अरे होइहैं जल्लाद यार, जब हम बंद रहे तब जल्लाद का छोड़ के हमहीं फांसी लगावत रहे, हमसे बड़ा जल्लाद ना होइहैं। अच्छा। विकास नगर वाले लड़के इतना हरामी है कि हमार पूरा गन्नवा ही चुहि लिहिन। अच्छा। तंग मार गए सारे, कहियन गोहूँ बोवे परा। अरे ई बताओ यार कटफोरे, जब विकास नगर में यहाँ सबके गन्नम चोरी किहो, तब ई अनियरे गन्नम काहे नाहीं चोरी किहो? नाहीं जान पायो, वकरे गन्ना में बौरान चुरैल रही, और जेका पकड़ लिहिस है, आज तक कौनो बाबा नाहीं छोड़ाए पाइन है, और मरेन छुट्टी पाइन है। अरे यार, तो बाबा नाहीं छोड़ाए पाइन, तब बबाइन का देखावे के चाही। फिर वही वाली बात करत हो, कौनो मंतर नाहीं काम करत, चुरैलिया बौरान तो ही। ए, तू बुरबक हो यार, डरात हो इतना। आज देखो हम छोड़ब ना, उन्हीं गन्नम चोरी करब। चलो फिर। सफाई दिया भाई। अरे, वो तो देखा ही जाई, चलो। हाँ, वैसे पता लाग जाई। चलो, चलो। अरे, चली का यार, तू चुरैल का इतना काहे डरात हो? तू हम्मा ई बताओ, हनुमान चालीसा ना याद है? सब याद है भैया, कौनो मंत्र नाहीं काम करत है। सुनो, अगर ऐसी से मोटरसाइकिल लेके जायो, हाँ, तो 20 के स्पीड में जायो, अगर साइकिल लिया होयो तो 100 के स्पीड में जायो। और सुनो, अधिकतर जानत हो केका पकड़त ही चुरैलिया? कुंवार लड़कियन का यहाँ। अरे कुंवार लड़कियन का पकड़त ही तो हम शादी कइके गन्ना उनका यार सफाई, सफाई लेकिन तब गन्ना। सुनो, मेहरारू के साथे में लइके आयो। ई का उल्टा बोलत हो? उल्टा नाहीं बोली थे भैया, हम का बताए ना, कुंवार लड़कियन का ज्यादा पकड़त ही, मेहरारू के लइबो तो नाहीं पकड़ी। तू डरपोका ना है यार, हम सफाई गन्ना देखी तो चलो। चलो। वे हमसे जीत पइहैं यार। चलो, अब पता ही लाग जाई जब चापी तू। ये चपिहैं कैसे? देखी तो कवन मेर कमा है बलवान, हमसे ज्यादा बलवान ही। अरे तुमसे कहाँ ज्यादा बलवान ही, देहिया में तो खली का भी फेल किया। अरे खली का यार, तू बहुत छोटा आदमी के बताई दिया, इतना छोटा आदमी के तुलना हमसे ना करो। यक्को पहलवान बचे ना है कि हमसे जीत गए हुए यार। जंग बहुत हाई फाई। अरे तब एक एक बाल्टी दूध पियत हो, 1-1 किलो घिउ खाई जात हो, तो उ कुल कहाँ जाई? पेटवा वैसे थोड़ा निकला है, 12-12 पूड़ी, 15-15, 20-20 पूड़ी पियल जात हो। चलो यार, तू दिमाग खराब करके रख दियो है। खाना खा के ताला मार देन भैया, अब जाई अपन खेत देख आई। ये विकास नगर के लड़के इतना तंग करे हैं कि ये बनरो फेल करे, इतना बुरा गन्ना चुहत हैं। चली चल के देख के आई अपन खेत। आज चली थे अपन खेत देखे, हमरे खेत के बगले अनियरे का गन्ना रहा, जितना गन्ना रहा उनका सब मारे एकदम परती कइ दीन। विकास नगर वाले लड़का पैदा करे हैं कि कोनो सुअर पैदा करे हैं, हमरे समझिए में ना आवत है। भेज दें अपने खेते में, कहिए कि जाओ अपने खेते में, तब चला यहाँ दूसरे खेते में यहाँ गन्ना तोड़ ले हैं। इतना हरामी है सारे, गन्ना अपने खेते में ना चुहत हैं, हमरे खेते में आए चुहत है। खेते तो पहुँच गए ना भैया, लेकिन विकास नगर वाले लड़कन से हम तंग हो गए सारे। देखो तो 10 बीघा तो चर डारिन पूरा एकदम में से थी। ये एकदम सुअरे होइ गए हैं, इतने सिर्फ गन्ना बचा हमार। अब का करी, तंग है यार। चले देखिए कितना बचा है अंदर, वो होते तो ना एकदम सुअर नियर चुहे हैं सारे। यह देखो, बहरवा तो ठीक रहा, लेकिन अंदरवा तो मुसवन गत्ते चाले हैं सारे हो। यही मेरे विकास नगर वाले लड़के होइ गए हैं, इतना हरामी हैं सारे। देखत हो, माइन पूरा गन्ना बिलवा दीन हमार। ये तो एक पर्ची गन्ना ना निकरी भैया, यही मेरे चूहे हैं सारे, मारी बिलवा दीन हमें तो। जाओ, एकदम तंग हैं लड़कन से तू। का भैया, चोरवन घतन अंदरवा गन्ना घुस रहा हो, हैं? बहरवा निकरो। का हुए भैया? अरे भैया, हम तो विकास नगर वाले लड़कन से तंग हैं। का होई गए? देखो तो गन्ना मारे में एकदम चुह के खतम करे हैं सारे अंदर। तारी का, ये देखे हो? हाँ। विकास नगर वाले लड़के इतना हरामी है कि हमार पूरा गन्ना ही चुहि लिहिन। अच्छा। तंग मार गए सारे, कहियन गोहूँ बोवे परा। अच्छा। नाहीं विश्वास होए तो चलो दिखाई दी। चलो दिखाई दो चलो भैया। चलो। देखो भैया, हाँ। आपन गन्ना तो नाहीं बचाई पाएन है, हाँ। लेकिन तहार जरूर बचाई दिखाई। अरे भैया, जब आपन गन्ना ना बचा पाओ तो हमार गन्ना कौन बचवाइबो? जानत ना है भैया, हाँ। रहेन शहर, हाँ। घरा वाले सुई दवाई नाहीं सही दे पाए। अरे, सुई दवाई होता है कि खाद पानी होता है खेते में यहाँ? खाद पानी होता है? हाँ। हाँ। तार खेतवा जरूर हम बचाई दिखाई। अच्छा, हाँ। कौन मेर भैया? कौन मेर? हाँ। तू नाहीं जानत हो। का? विकास नगर वाले जानत हो? हाँ। बहुत डरपकना है। अच्छा। हाँ, और चुरैल उरैल का बहुत ज्यादा डरात है। हाँ। तो उ चुरैलियन का देख के 100 बीघा दूर भागत है। अच्छा। हाँ। तो यानी कि चुरैल बने के परी है। हाँ, तो आज शाम हुआ था भैया, भोर हुआ था रात का। हाँ। हाँ, तो उही में बैठा जाई गन्नवे में यार। तब चलो यही जूनियर बैठ जाओ भैया। आवे तो दियो, देखा जाई, बस घुसर जावा जाई। अरे देखे का करे, पहले पहले बैठ जाओ अपने। ठीक है, ठीक है। चलो हिला के। ठीक। यहाँ दे ऐसे कहीं घुसरो। गन्ना किनारे पहुँच तो गयो, लेकिन अब हम यहीं ना जा पाए, तुमका जाए कोई जाओ। अरे यार, तहार तो एकदम जान ले कि पुक्की सरकत है यार। चलो हमारे साथे। हम भैया ना जा, मुँह दबाए दबाए मारत ही। और डेरुआवत अलग से ही, लमावन से तेज भगबो जैसे डेरुआई। अरे, ओकरे डेरुआए हम डराई जाबा यार। आज तक हम कौनो गुंडा बदमाश से नाहीं डरा रहे, उनके डराए हम डराई जाबे। अरे, जानी था कि शेर खान अली हो। जाओ, जाओ, अब पता लाग जाई। पता का लाग जाई, तू ही खड़ा रहो, पर तूर के गन्ना लाइत है। जाओ, जाओ, तूर के लाओ, देखी तो कैसे तू तूरत हो। बहुत तूरे वाला बना है ये। अरे यार, हमरे समझ में नाहीं आवत है, लम्बा लम्बा तो फेंक दिहन कि हम चुड़ैल का नाहीं डराइत है, लेकिन आज तक हम मुर्द खानी में नाहीं जाइत है यार, बगैर हनुमान चालीसा के। अब बताओ, गन्ना खेतन तो पहुँच गए, कहूँ सही ना बैठी हुआ यार, कहत रहो। हमार तो यार कुल जान लेव कि करेजवा जो धक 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 करत है। अब एका हम बुलाए नाहीं सकी था, फेंक दिहन लम्बा लम्बा। लेकिन होई यार, तूरब गन्ना। जय हनुमान ज्ञान गुण सागर। ला तूरी भैया। अरे बाप रे बाप। का बा? का बा? का बा भैया, काहे भागत हो तना कस के? अरे यार, हमरे झाड़ा लाग है। झाड़ा नाहीं लागे, बताओ काहे भागत हो? यार, बहुत तेज लाग है भाई। तेज नाहीं लागे, तनी बतिया बताओ, बहुत लंबा लंबा फाई कर रहे हो। का रे, हम केहू नाहीं डराते, आज तक बदमाश से नाहीं डराने, चुड़ैल चाटस कहाँ डराब? पता लाग? अरे यार, लाग गई लैटरिन, अतना कस के डरवाई। तू यार गलत समझा था। गलत नाहीं समझी तो कहा बहिरवा नाहीं निकरी, नाहीं वहीं हग मरते हो। ए यार, छोड़ो तू यार, जा तू लाओ, हम ही खड़िया। हमारे बस का ना, हम तुका पहले न बताई दियन। अब बहुत बड़ा अपना आप का तू एक्टर बनल रहे हो। अरे हम ही खड़ा हन, देखी थे कि क्या आवत है। जाओ तू तूर के तो लाओ। हमरे बस का नाहीं है, जाओ फिर से ट्राई करो, अगर तूर पाओ तो तूर लेव, नाहीं जाइत है हम घरे। अरे तू जाओ तूर के आओ, हमरे बस का ना। चालीसा पढ़ी था नहीं, यहीं से। हम ना जाए पाई भैया, हम भैया एक चक्कर धोखा खाए चुके हैं तो हम कैसे चला जाई? तो एक काम करो, तू हनुमान चालीसा पढ़ो। हम पढ़ी था, तू जाओ। तू पढ़ा करो, हम फिर से आए। ए भगवती माता, बचाए एकर नैया। ए भगवती माता, निकालो एकर नैया, बचाए लियो ए लड़का का। बाप। कुछ मंत्र काम नाहीं करत, तुमका पहिले न बताई दिहन, कौनो मंत्र नाहीं काम करत। बहुत बौरान चुड़ैल ही। अक्सर ये लड़का दिमाग लियो नाहीं, हम नाहीं जानित है। अरे भाग का लेबो यार? चाहे जितना बड़ा तांत्रिक ओझा हुआ है, सब मूत मारी नहीं चड्ढी मइहाँ। लेकिन एक बात समझ लियो। हाँ। हमें लागत है यार कि जवान चुड़ैल मरी ही। जवान बताई तब है, मुँह दाब दाब मारत ही। कहा वो भाई बहिरवा नाहीं निकरिस। अरे हम तो साक्षात देख लियन ना, जवान लंबा लंबा सींग है, बड़ा बड़ा बार है। अरे तब्बे तू परसों यहाँ मूत मारे रहा रतिया मइहाँ। अब ओका कुल ना कहा, जब तुमसे बताई देन तब ओका कुल कहत हो। पहले बात सुनो, अगर तूर पाओ जाओ, जाओ फिर से ट्राई कर लो, तीसरा चक्कर, तीन चक्कर ट्राई करा जात है, तीसरे में अगर बच गयो तब तो वो कुछ ना कह पाई तोहार, जाओ। लेकिन एक बात सुन लियो। हाँ। वही दिन तू अकेला आए हुई। हाँ। तब तुमका डरवाए दीस। अब दुई आदमी साथे रहा तब कुछ नाहीं होत है। हम तो कहते ना हुए तो चलो दोनों जने ट्राई करा जाए। यार हम ना जाब, हमार भैया पुक्की सुक्की सब गायब है। अरे पुक्की सुक्की छोड़ो, हाँ। दुई जने रहा जाए, कौनो समस्या ना हुए, आओ चली। अरे डरात का हो यार, हम ना ले चलो यार। अरे हम हन ना भैया। ले चलो बाबू। हम हन ना डराओ। चलो अच्छा, गन्ना तू ही तुरबो, हम खाली खड़ा रहा। नहीं यार, एक काम करो। हाँ। तूरा तू ऐसे अगवा यार। अच्छा। हाँ, जा तूरा, हम एक खड़ा, हनुमान चालीसा हमरे याद है पूरा। नहीं भैया, ना, हमरे बस के नहीं बाबू, हम ना तूर पाइबे। हम पढ़ी थे मंत्रवा यार। हम पढ़ी थे, तू तूरो। हमार मंत्र लागत है। ठीक है, तू रे। तहार मंत्र नहीं लागत। ठीक। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक। देखो, हाँ। यह फार्मूला अगर हमरे घर वाले अपनाए होते, हाँ, तो गन्ना काट के गोहूं ना बोए पड़त। अच्छा। हाँ। चलो भैया, तू रहे तो हमारे गन्नो बच गए। हाँ। ना तो चार पांच गन्ना सारे तू डरते। ठीक है भैया, अब चली घरे, तार गन्ना बच गए हैं, अब चली थे। हाँ, चलो भैया। यार, तू मरुआए डरबो, सही बताई था। हाँ, तू से एक चक्कर बताई दिहन कि ई काम ना करो, चलो भाग चलो घरे, तब गन्ना में बाझा आओ तू। अरे यार, ई काम काहे ना करी? इतना ईमानदारी काम कर रही, दूसरे माँ की गन्ना तूर तूर के चूहा जात रहा। अच्छा, अब तू कहा तो ई काम ना करो। अच्छा, दूसरे माँ की चोरी करो तो का ईमानदारी कहा जाता है? हम मैं सिखाइबो? सुनाओ, भाग चलो ना, आई चुरैलिया तो मर, का बहिरवा नहीं करीन ना है, ना आई तो अब्बा लबावन से तेज भगते हो। अरे लम्हावन से तेज का भागित यार, डराइत है, डरात तू हो। डरा। हम्मे हनुमान चालीसा याद है। फंसते तू फंसते हो, तो सुनो, मारा जाते तू मारा जाते हो। नाहीं, नाहीं, सुनो, यक्के डर थोड़ो है। जौने गन्नवा वो बहुत जल्लाद आदमी है। काट कूट बहाई दिए का ध्यान रख्यो। अरे होइहैं जल्लाद यार, जब हम बंद रहे तब जल्लाद का छोड़ के हम ही फांसी लगावत रहे, हमसे बड़ा जल्लाद ना होइहैं। अच्छा। और का? तुमसे बड़ा जल्लाद हुआ, दूसरे मा चोरी करत तो का बतावत तो बहुत बढ़िया काम है, हम्मे खराब करत हो। अरे तो कलयुग चलत है, सब कुछ जितना खराब काम रहत है, सब बढ़िया काम होत है कलयुग में। तू एक काम करो, ज्यादा बाती का बतंगड़ ना बनाओ, भाग चलो घरे। अरे हम ना जाबे यार, देखी तो क्या यहाँ हमें मार देहैं यार। हम भैया जाई तो। आवत है वहाँ दे।